नमस्ते, प्रणाम। हम मंजू वर्मा, जिला अम्बेडकर नगर टांडा से। स्वागत बा मंजू लोकगीत 123 के चैनल पे। आप लोगन के बीच एक बिटिया का दर्द विवाह गीत लइके आ है। तो भैया, विवाह गीत में बिटिया के दर्द रहबे करत है कि एक बिटिया जब पराया घरे जात हिन तो उन्हें बड़ा डर रहत है कि घर बर कैसे मिलिहैं। तो आज के समाज देख के तो और ज्यादा डेरात हैं कि जौन है, एक तो मनई बिटिया के बाप जौन है, वो सोचत हिन हम कितना बड़ मनई के यहाँ अपने बिटिया के बियाह करी, लेकिन बड़ मनई जितने रहत हिन, वो और दलिद्दर रहत हिन। बल्कि जे आधी रोटी खात बा, उ जान ले सुख में बा, लेकिन जितने बड़ मनई हैं, उनके और ना आटत बा। हम तो ये जानित है, अपने हिसाब से, अपने बराबरी में करे, बिटियन के बियाह करे के चाही, लेकिन अपने से ऊँचे घरे जाही के ना चाही कि जहाँ इज्जत कदर न हो। अब बड़ मनई ये सोचत हिन, मोरे तो इतना कुल हइये बा, एकरे का बा, एके चाहे जौन बेइज्जती कइ दी, एकरे पास इज्जत ना बा, तो बहुत घमंडिया मनावत हिन। तो बिटिया देखा कहत ही कि बाबा हमार बड़े घरे बियाह न करे, अमीरे घरे, बड़ मनई के यहाँ न किया, मैं गरीबे के यहाँ किया। लेकिन बाबा देखा कैसे अपने बिटिया के समझावत हैं। आप लोगन गीत में सुनिहैं। अब बिटिया घरे पहुँची ना कि ताना सास रानी के शुरू होई गए। कैसे शुरू होता है, आप लोगन गीत में बना रहिहैं, पूरा गाना सुनिहैं। अच्छा लगी वीडियो शेयर करिहैं, लाइक करिहैं, कमेंट में बताइहैं गाना कैसे, ज्यादा से ज्यादा सपोर्ट करिहैं, शेयर करिहैं मंजू लोकगीत 123 की वीडियो का। सभी दर्शक का नमस्ते, प्रणाम। हम नीलम दुबे, टांडा, जिला अम्बेडकर नगर से। तो आवे सुने बेटी विवाह गीत। 16 बरिस पे बाबा बर खोजै निकले, अरे बर खोजै निकले, अरे बेटी के कइले बियाह रे ललनवा, अरे बेटी के कइले बियाह रे ललनवा। घरमा से निकरी है बेटी हो कवन देई, बेटी हो कवन देई, सुना बाबा अरज हमार रे ललनवा। अरे सुना बाबा अरज हमार रे ललनवा। बाबा, जब बिटिया सयान होइ गइन बियाह करे लायक, तो बाबा जात हैं लड़किया हेरे बियाह करे ताई अपने बिटिया के। तो हेर के आवत हैं, तो बिटिया घरे में से निकरत हैं, तो देखा बाबा से अरज करत हैं। का अरज करत हैं, का पूछे चाहत हैं अपने बाबा से, बतावत हैं। नाही किहा मोरे बाबा बड़े घर बियाहवा, अमीरे घर बियाहवा, अरे वही बर मंगिहैं दहेज रे ललनवा, अरे वही बर मंगिहैं दहेज रे ललनवा। अरे मंगिहैं बहुत दहेज रे ललनवा, अरे मंगिहैं बहुत दहेज रे ललनवा। बिटिया कहती, ए बाबा, बड़ मनई के यहाँ हमार बियाह न करे, वो बहुत दहेज मंगिहैं, कहाँ से तू दे पइबा? तो बाबा देखा का बिटिया समझावत हैं। बड़े घरे नहीं किहा बाबा मोरे बियाहवा, अरे बाबा मोरे बियाहवा, अरे बड़े घरे बड़ा दुखा होई रे ललनवा, अरे बड़े घर में बड़ा दुखा होई रे ललनवा। कहती बड़के घरे बियाह न करे, अमीरे घरे, जितने बड़ मनई के यहाँ तू बियाह हमार करबा, उतने हमें दुख उठावे के परी। हम जानती दुख तकलीफ हमें कितना होई, लेकिन बाबा मनती ना बिटिया के बात, सोचत हिन इज्जत के बात रहत है। अब बिटिया के बियाह करे के रहत, कितना हम धूमधाम से, कितना बड़ मनई के यहाँ करी, तो देखा कैसे करत हिन बाबा। एतनी बचन सुने बेटी के बाबा, अरे बेटी के बाबा, अरे सुना बेटी अरज हमार रे ललनवा, अरे सुना बेटी अरज हमार रे ललनवा। जवन बिपत बेटी नैहरे में कटलू, अरे नैहरे में कटलू, अरे उहै दुखा ससुरे ना होई रे ललनवा, अरे उहै दुखा ससुरे ना होई रे ललनवा। अरे हम देबै बहुत दहेज रे ललनवा, अरे हम देबै बहुत दहेज रे ललनवा। बाबा कहत हैं, जितना दुख तकलीफ तू नैहरे में उठाए हो, हम ना चाहित कि उहे दुख तकलीफ तोहका अपने ससुरे में रहे। बिटिया के जिंदगी में एक दाँव शादी होत है, तो उहे दुख तकलीफ तोहका न ससुरे में रहे। हम ई ना सोची, जौन हम सोचत है कि तोहार बड़ मनई के यहाँ बियाह कर दी, जा तू सुखे घरे रहा, आराम से रहा। तो देखा, बाबा अमीरे घरे बियाह करे ताई सोचत है ना, खूब दहेज देई। कैसे? करबै अमीरे घरे बेटी तोरे बियाहवा, अरे बेटी तोरे बियाहवा, अरे देबै हम बहुत दहेज रे ललनवा, अरे देबै हम बहुत दहेज रे ललनवा। एतनी बचन सुनी बेटी हो कवन देई, बेटी हो कवन देई। अरे आँखिया से ढुरै लागल आँसू रे ललनवा, अरे आँखिया से ढुरै लागल आँसू रे ललनवा। देखा, बाबा कहत हैं, हम अमीरे घरे बियाह करब, तोहरे कहे से ना हम करब, बड़ मनई के यहाँ करब, जौने तू सुख करा। इतना बात जब बिटिया सुनत ही तो रोवत ही, तो बिटिया सवाल करत ही अपने बाबा से। का सवाल करत ही? गरीब तो हइये हैं, एका तो जनते हैं कि हम गरीब है, बाबा गरीब है, कहाँ से हम दहेज दे के बड़े मनई के हमार बियाह करिहैं? तो का समझावत ही अपने बाबा से, का कहत ही? कहाँ पइबा मोरे बाबा एतना रुपइया, अरे एतनी रुपइया, अरे कहाँ पइबा एतना दहेज रे ललनवा, अरे कहाँ पइबा एतना दहेज रे ललनवा। बिटिया पूछत है, कहाँ तू ढेर के रुपया पइबा, कहाँ दहेज देबा हमें कैसे जौन है, जब तोहरे पास पैसा ना बा तो तू दहेज कैसे देबा? तो बाप सोचत हिन कि हम खेत बारी बेच देब। का बिटिया से बतावत हिन, कहाँ से लाइब दहेज देत हैं? बेची डरबै मोरी बेटी खेतवा या बरिया, अरे खेतवा या बरिया, अरे देबै बहुत दहेज रे ललनवा, अरे देबै भरपूर दहेज रे ललनवा। देखा, बिटिया के बाप खेत बारी, घर दुआर कुल बेच के मारे खुशी में जौने हमार बिटिया सुखे घरे जाए, अमीरे घरे, बड़ मनई के यहाँ जाए, तो दहेज देत हैं, आपन खेत बारी तो अपना उजरी जात हैं खाली बिटिया घर बसावे में। लेकिन सास का पेट नाय भरत बा। जैसे बिटिया डोली में बैठ के अपने ससुरार पहुँचत ही, तनी सास का रौला देखा का बा। परछान आई है सासु सोहागिन, अरे सासु सोहागिन, अरे डोलिया में बिरही सुनावे रे ललनवा, अरे डोलिया में बिरही सुनावे रे ललनवा। दुआरे बिटिया अपने पहुँचत ही ससुरारी में, जब डोली रुकत है, तो सासू माई आवत ही घरे में से परछत आई अपने पतोहिया का। तो देखा, देखत ही पतोहिया से का कहत है अपने पतोहिया, कैसे ताना मारत ही पहुँचते। कवने दलिदर कै रहलो बिटियावा, अरे रहलो बिटियावा, कवने दलिदर कै रहलो बिटियावा, अरे रहलो बिटियावा, अरे नाही दीहे बाबा तोरे दहेज रे ललनवा, अरे नाही दीहे बाबा तोरे दहेज रे ललनवा। एतनी बचन सुनी बिटिया कवन देई, बिटिया कवन देई, अरे अँखिया से ढुरै लागे आँसू रे ललनवा, अरे अँखिया से ढुरै लागे आँसू रे ललनवा। बुढ़िया पूछत बा डोली में जब परछे जात अपने पतोहिया का, तो बुढ़िया पूछत बा, "ए दुल्हनिया, त कौने दलिद्र के बिटिया है रे, तोर बाप दहेज नाय दिहे बा?" जुरते बेचारी का ताना मारत बा। तो देखा, बेचारी उ पूछत बा पतोहिया अपने ससुइया से, का पूछत बा? कवन कमी तोहका भइले मोरी सासू, अरे भइली मोरी सासू, अरे पहुँचता तनवा जे मारिउ रे लालनवा, अरे पहुँचता तनवा जे मारिउ रे लालनवा। नहीं दिहे बाबा तोहरे गइया भैंसिया, अरे गइया भैंसिया, अरे नहीं दिहे साथे चरवाहा रे लालनवा, अरे नहीं दिहे साथे चरवाहा रे लालनवा। नहीं दिहे बाबा तोहरे जोड़ा बायलवा, अरे जोड़ा बायलवा, अरे नाही दिहे संगे हर जोतवा रे लालनवा, अरे नाही दिहे संगे हर जोतवा रे लालनवा। पतोहिया पूछत बा डोली मई से, "ए अम्मा, कवन कमी हमार बाप कइ दिहे हैं कि तू हमें पहुँचते ताना सुनावत हऊ? का तू ना पाए हो?" तो बुढ़िया कहत बा, "तोर बाप गाय भैंस ना दिहे बा, न चरवाह दिहे बा, तोर बाप जोड़ा बैल ना दिहे बा, हर जोतवा ना दिहे बा।" अरे ए काव गरियाई, हमरे मुँह से आगे निकरत है, सोझे ना निकरत। जब तोहरे इहे कुल लेक रहत, तू केथुआ के अमीर रहू है, तू तो और दलिद्दरिन बाटू। तो देखा बेचारी का ताना मारत, बेचारी कैसे रोवत वो वही डोली में, उतरहो के नसीब ना आवे घरे में। इतना दहेज लइके आए, खेत बारी तो छीने होइगे घर के, लेकिन देखा का होत बा। एतनी बचन सुनी बेटी दुलारी, अरे बेटी दुलारी, अरे बुलुल बुलुल चुए आंसू रे लालनवा, अरे बुलुल बुलुल चुए आंसू रे लालनवा। बाबा से कहे हम ना करा मोर बियाहवा, ना करा मोर बियाहवा, अरे बड़े घरे बड़ा दुखा होला रे लालनवा, अरे बड़े घरे बड़ा दुखा होला रे लालनवा। रोई रोई बेटी हो करेली अरजिया, अरे करेली अरजिया, अरे नाही करा बड़े घर बियाह रे लालनवा, अरे नाही करा अमीरे घर बियाह रे लालनवा। बिटिया रोए रोए डोली में से कहत बा, हम यही के नाते बाबा का हरकत रहे कि हमार बियाह न करा, और बियाह करबो करा त एक ठे गरीबे किहाँ करा, अमीरे किहाँ त बिल्कुल न करा। उ दिल के अमीर ना रहतिन, खाली देखे में अमीर रहतिन, लेकिन अंदर से एकदम दलिद्दर रहतिन। जौन है, उनके घरे बियाह बिल्कुल ना करे के चाही, जे मांग के बियाह करे। 16 बरिस बर खोजै निकले, अरे बर खोजै निकले, अरे बेटी के कइले बियाह रे लालनवा, अरे बेटी के कइले बियाह रे लालनवा। धन्यवाद।